भैया, शराब है। अरे भैया, शराब है, 10 रुपया कम लाइके दिया भाई। कल हो आए रहा आम वाला तो कहा, अब पैसा नहीं ना। आम लइ लिया हो दशहरिया, भौजी, बहिनी, दीदी, क्या हो? एक मग्गा आम के साथे एक चक्का फ्री है। आम लइ लिया हो दीदी, बहिनी, भौजी। चाचा आम, चाचा आम खाओ। चाचा, का कहिए, आम लेबा? चाचा आम खाओ। कैसे है भैया? भैया, आम देख लिया, चौसा है, लंगड़ा है, दशहरी है, कलमी है। ये सब सुखान बा भैया, कोइलान बा सब। कैसे कोइलान बा ई? कैसे आम लेके आया है भैया ई सब? भैया, आमे पेड़े मा से लाए है तूर के भैया। हाँ, देखा, कटौली है, कोरे। कटौली ले आवा है। हाँ, या। अरे, वो गदहरवा के दे दिया, बाबा, खाए ले। तो गदहरवा के बाद इसमें तो गौवा भरे में बांट लेता है, काहे ना है? अरे, तो कटौली बा, ओका दे दिया, खाए ले, निकवा वाला बाटे, कल हे चलब गाँव में बेच दिया। चाचा, हमें आम चाही, कुछ ना है। कल ऐसे कह रहा, तू कह रहा, कल आम देउबे, तू आम ना, आज अरे, पैसा नहीं यार, कहाँ दे भाई? चाहिए देवा, हमें आम देवा, अब तो चाहिए। अरे भाई, पैसा भाई नहीं, कहाँ दे भाई तुम्हें? आम देवा, हमको ना जनतन। चला ठीक है, एक ठो ये ले लिया, लिया। हाँ, लाओ। भैया, फ्री में आम ना आवता है। अरे, एक ठो ये दे भाई यार, नहीं भैया, एक मग्गा का आम के साथे एक पक्का भैया फ्री है। अरे, एक ठो दे दिया यार, गदहरवा खाए। अरे, का ई दादा के पेड़े मा से आवत बा? अरे, दिया एक ठो यार। हम चलते हैं दूसरे गाँव देखब, आम धरा और तू अपन अपने घरे चला, ठीक है? चाचा, हमें आम चाहिए, चाचा, हमें आम चाहिए। दे दिया भैया, कम हो। का तोहरा गेहूं चाउर ना है ना भैया? गेहूं चाउर तो बहुत बा भैया। तो गेहूं चाउर ना आओ, अब आम दे दिया हम। अरे, एक ठो दिया, बिहान लिहा पैसा वैसा। यस भैया, फ्री में ना मिला, ठीक है। पर यार, हमारा बेटा सब रोवे लागे, दे एक ठो मुआ। लिया हो। भैया, फ्री में ना होता है, ठीक है। ये आम नहीं ले। दिया यार भैया, यार। यार, यार, दूसर गाँव देखा। दिया यार, थोड़े ऐसा 20 पागल मिला करा थे। चाचा, ये आम ले ले। ठीक है। भाई। हर रोजे कहा था, कल हो आए रहा आम वाला तो कहा, अब पैसा नहीं ना, कल ले ले, आज आए बा तो कहता है, आज रहे दिया पैसा। चला ठीक है, संझवा ले ऊपर। चाचा, जौन मजूरिया पावत है एक महीना से, ओका अपने मेहररुआ के दे दियत है का? का करी भैया, ओकर तबीयत खराब रही ना, हमारा मांग ली, दे दे। तो हमार फिकर ना है ना, ना चाचा? अरे काहे ना है ना यार? तो काहे हम ना देवावत है? अरे संझवा के ले ऊपर ना 1 किलो। हाँ, हम आज संझा काम ना अरे ठीक है, जा कहूँ खेला वाला। हाँ, और संझा रही की होबे हम। ले आए, हाँ? हाँ, हाँ, ठीक। तो हमें मनते ना, चाची के ज्यादा माने लागे। जब हम ओकरी थी पैसा वैसा, तो हमें पैसा वैसा ना देते। अब आज हम आए रहा, आम वाम ना कहे, चाचा आज हमें को बहुत दिन से मनते ना है। अब चाची का आवे दिया तो बतउबे चाची का। आम लइ लिया हो दीदी बहिनी, आम लइ लिया हो। आम वाला आवा बा हो, गोहरावत बा। पैसा वैसा रखे है? हमरे लगे नाय बा यार, तोहरे लगे हुए तो लेते। हमरे लगे नाय ना पैसा वैसा। अरे देखा हुए कुछ 40-50, चला लीन जाए एक आध किलो। नाहीं, जौन रखे रहे, निरमा ले आए रहे 1 किलो, वो खतम होइ गए बा। ले लिए हम देखा अपने। चला अच्छा देखी, हम का भाव दिया है, ना हुए ले लिए, अब धरे ही 100-50 यहाँ है। अरे ये तो ना हुए तो का फुसलियावा, हम कहता हम निकाल ली। चोराए लिया, यहू सही कहता है। बताया ना। बताऊँ ना हम। ठीक है, लेकिन चला जाए। चोराए लिया, आधा हम हो गया। आधा तो खो गए। हाँ, चला। ठीक है। आवा, चला देखी का, कौन भाव दिया है। मग्गा के साथे एक पक्का फ्री है भैया। चला देखी हो, एक मग्गा के साथे एक पक्का फ्री है। कैसे रहा हो अमवा? अमवा भैया, एक मग्गा के साथे एक पक्का फ्री है। तो मग्गवा का भाव है? मग्गवा का भाव दे है? मग्गवा देख ले कितना बड़ा बा। देख लिया भैया, मग्गवा देख लिया। ये तो हो 10 लीटर वाला है। 10 लीटर ना है, 5 लीटर वाला है। 5 लीटर वाला है? और का? अच्छा, चश्मा नहीं लगाई, हमें लागत कम देखाता। आन्हर है का तू? तो का करी हो, ले लीजिए। अरे, वो चक्कर लिमिट बा, खट्टा बा। आम चक्करे वाला सिस्टम ना है ना भैया। अरे, बस जब तो एक मग्गा के साथ एक पक्का फ्री है, चक्करे वाला सिस्टम ना है ना भैया। तो बिना चक्करे कैसे ली? अब खट्टा हुए तो? अब खट्टा हुआ या मीठ हुआ, ओकर गारंटी हमार ना है ना। अरे यार, तू अपने एक अमवा का पैसा ले ले ना, एक ठी अमवा उनका चक्कर के देबा तो। जब तौले लगे हैं, तो काम कम कर देंगे हाँ, ना। कम कर जा। तौले वाला सिस्टम ना, ना, एक मग्गा के साथ एक पक्का फ्री है। जब मग्गो में दिया तो कम कर दिया, ये काम ना चक्कर दिया, खच्चा बा, मीठ बा। ई सार पगलइ बा का हो, ई तो बिना पूछे न खाए लाग। ई का भाव? ई अमवा में का मिलाए रहा हो, ये गिर गए, बेहोश होइ गा हैं। अरे भइया, का मिलाउबे अमवा में, हम कौनो का सिरिंजी थोरो लेहे है। ई हमें लागत तू आमे में कुछ मिला के बेचत है। नाही भइया, कुछ मिला के ना बेचत है भइया। अच्छा रुका, अब पुलिस बुलाई थी, फिर वही लागे एक आध आम चेक करी थी हम। पुलिस बुलउबा? हाँ। भइया, 112 फोन मिलावता, हम भाग जाते ही। चला हो, डरुआ देहन, भाग गए, उठा। कै आम लेहे आ? दुई आम चोराए ले। अबे साले। दुई आम चोराए ले आ? चल, हम तो भाग चली। चला, भाग चली फिर। लइ लिया हो, एक मग्गा पर एक पक्का फ्री है। आम बेचत हा भइया? अरे भइया, दशहरी है, कलमी है, बहेरी है। अच्छा, तो ई तो भइया चौसा है। हाँ भइया, चौसा है, ये है। कैसे दियत हा भइया? एक मग्गा पर एक पक्का फ्री है भइया, वहाँ लंगड़ा है। हाँ, हमका कहता है का? ठीक है भइया। भइया, हमार नहीं, मतलब, हम लंगड़ा है, हम देखा है, हम पूछत ही लंगड़ावा, हम आवत है। अच्छा, हमें लगता है तोरे पोलियो भया है का? अरे, हमार गोड़ा थोड़ा खराब गवा है। खराब गा है, मारब तो कहो अब्बे खराब होई है तो। अमवा देबा कि ना हमका? ज्यादा तीन पाँच बोलबा तो। अरे, दुई पाँच बोल दिया, अमवा दे दिया बस। अरे, एक मग्गा पर एक पक्का फ्री है। और जोन लंगड़ावा कहता रुपया किलो? तो बिना पैसा के मिले अमवा? कई रुपया किलो बा अमवा? 100। बहुत सस्ता लगाया भइया। तो बाजारी से 10 रुपया सस्ता लाग है। वह हम कहे रेटवा बढ़िया लगाए है, लेकिन तो का रेटवा में कमी थोड़ो है? वह लंगड़ावा दे देते भाई आधा किलो। हमें लागत है एक लंगड़ावा दे दिया करो, अको गोरे जोन में लंगड़ होइ जाई। अरे होइ जाते हैं, दे देते तो। भइया हम पहिले आवा ही, पहिले हम लेबे। भइया हमहू इतनी देर से खड़ा ही, कौनो खान आए हैं, हम लेबे। भइया हम पहिले लेबे, तोहार भइया हम बड़ी मुश्किल से तोहार हमार व्यवहार न लागे। व्यवहार के बात ना है, हम बड़ी मुश्किल से तो चल के आए नहीं है। भइया हो, आम वाम करबा, हम जब पहिले लिए कहे ही, अच्छा। पहिले हम लइ जाब। और ज्यादा बोलबा मार देब, अब्बे कहो गोड़वा टूट अरे जाए। ऐसा ना करा, को टूट जाए, को टूट जाए। रह दिया, चलो हम बाद में ले लिया, तू ले लिया है। ले भइया, तुम्हें दे दी भाई। ले लिया भाई, नहीं भाई, तुम्हें खोलक बा भैंस वैंस? हाँ भाई, हमें भैंस सही सलामत रहे, हम कल ले लिया देते, तू लेके भइया, हम ले जा तो ले जा। तार घरो यहीं बगलिए बा, हमें दूर जाए के पड़े। अच्छा, लिया भइया। ये पक्को अमवा दिया। पक्को अमवा दी। हाँ। अमवा तो यार मग्गवा से पूरा फुल बा। अरे भइया, और दे दिया। अच्छा ठीक है भइया, तुम्हें एक ठी हम अलग से दे दिया था। अब की तुम्हें हम बड़का वाला दे दिया था ये। भइया, सराबा। अरे भइया, सराबा 10 रुपया कम लाग दिया भाई। कहे संजय भइया, हम भी अखबार के अपने घरे जाए। भइया, 100 रुपया दे दे, समझी ताई, बोले के चला जाबा। अरे भइया, तोहार यस बात, यहाँ मुसीबत समझत है, 70 रुपया ले आओ, हम जाई अपने घरे। अच्छा भइया, 75 ले लिए, दरुइया भरे का। अच्छा ठीक है भइया, वो इतना ले आओ, तोहारे बतिया हम मानते। भइया, हमारो नंबरवा लागे कि हम रुके रही। अरे भइया, कहाँ तू गरुआत है, कहाँ कि तोहरे ऊपर खड़े खड़े यहाँ गोड़ पिराए लाग। खड़े खड़े गोड़ पर पिराए लाग। तो आयल कौनो खान तोहे सबका देखाए तो परत ना है। अबे मारा बगवड़वा कबो टूट गया भाई, दिया है बचा भाई। भइया, पैसवा ले आओ हो। भइया, लेके आवत हई। तोरे चक्कर में खड़ा है भाई, जब तक तू पैसा न देबो, हमका आम न देंगे। भइया, हाँ। एका पकड़ा, एका। हाँ भइया। तू ऐसे माल बेचत हो? अब भइया, 25 लौटाए दिया हमका। अच्छा, 25 लौटाए दी, मान लिया, जोन मैं पेंडिंग में धइ दी तब? पेंडिंग में भइया ना धरा, परेशानी बा। अरे, आवत जा, दे देब तुम्हें पैसवा हम। अच्छा भइया, ठीक है। अच्छा, ई बताओ भइया, ई लंगड़ा हमें बहुत बोलत बा। हाँ। कहत बा, "अबे तुहार साइकिलिया उकिलिया लिए अब छुअरी हम।" हाँ। तो एका कुछ समझा दिया, नहीं मार के तू लोग चला बांट लिया जाए। मार के बांटे फायदा बा। हैं? हाँ। अब तो तू सही चीज बतावत हा भइया। हाँ भइया, का करा जाए, ये मुसीबत में मार के बटइन में ठीक बा। सही कहत हा, दुई नंबर के जाना अपने सब काम करी। का? एक नंबर में पैसा अब? नाहीं ना। एकदम सही कहत हा तू। अच्छा, ये लंगड़ा के जोन बा, अमवा दे दी। लंगड़ा आम चाहिए हमका। अबे साले। तोहे लंगड़ा ही दिया था ये हम। एक तो लंगड़ा है ये वहाँ। तो यही तो हम लंगड़ा आम खाबे करी थी। हाँ, तुम्हें दे दिया था ये अमवा, लंगड़ा वाला, हटो गोड़वा, हला भैया लंगड़ तू। किया न कहो गोड़ा हमारा मुँह खाई ठिकाए जाए, तू कैसे बेचत अच्छा, है? लेके आओ पैसा, हमार कान न खा, हम चलिए अपने घरे। भाई, एक है। 100 रुपया। ई आधा किलो आम 100 रुपया? वाह भैया, पूछा लेके आए, 100 रुपया दाम महंगा है। जैसे लंगड़ा का आम डिमांड है। अच्छा भैया, ठीक है, पैसवा लेके आओ थे, हाँ, ठीक है, ठीक है, पैसवा लेके आओ। कि पहले पैसवा दे दी तो ले आई। अरे पैसवा ले आओ भैया। चलो ठीक है, आओ फिर लेके। अच्छा, ई बताओ भैया, ई मग्गवा हमार लइके गवा, ई पैसवा लइके आए कि नहीं? अरे ना आए तो छेक के मारा जाए। एके मारा, बकवा गोड़वा टूटी। टूट जाए, फुर्सत मिले। अब ई जौन बा, जौन 4500 पावत रहा, ई पावे लागे 6000। 6000 पावे लागे, ओकर साथो साथ एक बीमो करा ले, मर बुराई जे तो और पाए। अच्छा, एके नाती बुआ तो अब आई है, हाँ? ठीक है। किशन भैया, पैसवा ले लेते हम वाला। हम तो जानी भैया, तू तो लौटबे न करबा हो। बड़ी मुश्किल से लेके आन दादा, हमरे सोत रहे। अच्छा, एकर मतलब चोरा के लावत है। तो दादा हमरे बोलबे ना है, तो जब हम पिछवा रखे रहे, वही हमन धोतिया में। अच्छा, अच्छा। हम कहन, "चला, नाहीं बोलत हैं, सोत हैं, का डिस्टर्ब करी?" भैया डराई गए, डराई गए। अच्छा, डराई गए। एकरे मतलब चोरी कई के लइके आवत है। यहाँ पे सबका ये एरिया में जलवा बा है ना। जलवा ना, एकदम जाना कि पूरा वो बात है। हम चलते हैं। चला भैया, फिर चला आया बेचत बेचत। अच्छा, परसों अउबै, ठीक है हम। ठीक है बड़का भैया। आज 300 का कमाई हो गया है। हम बढ़िया लाया। आज 300 का कमाई हो गया। चलिए, एक आध कान मारी पहले। मारा भैया, भाई, मारा। ओकरे बाद आधी हमारी पहले आया भैया। अच्छा, वैसे हम भाग जाब घरे। ठीक है भैया, ये काम ले लेते हो। ठीक, ठीक भैया।